जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे देखे वाले दर्शक भैया जौन देवी देवता के तुल्य मा हैं, जल्दी जल्दी कमेंट बॉक्स में आई जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें। आपके सबसे चहेता अवधी समाचार आई गया है। आज सुल्तानपुर से लइके अयोध्या मंडल, देश के टॉप खबर और लखनऊ के टॉप खबर लइके आए ही, तो सुने के ताईं तैयार होइ जाएं। कतौ प्रशासनिक कार्यवाही तो कतौ अदालत से महत्वपूर्ण फैसला आए बा, तो कतौ जिले के गौरव बढ़ावे वाली खबर सामने आए बा। तो अब सबसे पहले हम सुर्खियां जौन यहाँ है उनका हम पहले संक्षिप्त में बताउब, फिर विस्तार करब। तो पहले संक्षिप्त खबर है। संक्षिप्त खबर में सुल्तानपुर से जनपद से खबर शुरुआत है। बल्दीराय थाना क्षेत्र में सड़क किनारे अचेत मिले युवक का जगतपाल का अस्पताल पहुंचावे से पहले गंभीर होइ गया मामला। पुलिस अज्ञात वाहन से हादसा होए के आशंका से जोड़ के देखत बा। एकरी बाद सुल्तानपुर से जिला पंचायत अध्यक्ष उषा सिंह के खिलाफ वर्ष 2019 के आचार संहिता मामले में अदालत जमानती वारंट जारी कइके 18 अगस्त का तलब केहे बा। आम आदमी पार्टी के नेता और पूर्व शिक्षा मंत्री सोमनाथ भारती के डिस्चार्ज अर्जी पे अब 22 जुलाई का एमपी एमएलए कोर्ट में बहस होई। एकरी बाद मोतीगरपुर के पुष्पेंद्र सिंह भारत सरकार द्वारा आईपीएस में पदोन्नति भया है, जिले भर में खुशी के माहौल बना है। एकरे बाद सुल्तानपुर से खबर है, मिशन सेफ फ्यूचर अभियान के तहत स्कूल वाहन के जांच तेज, 78 वाहन के फिटनेस और 288 वाहन के परमिट समाप्त मिली है। और एकरे बाद सुल्तानपुर से 2022 के नाबालिग हत्या मामला में विशेष पॉक्सो अदालत अभियुक्त सुशील उर्फ टकलू का दोषी मान के उम्र कैद का सजा सुनाए बा। एकरे बाद भैया एक अयोध्या में चर्चित मामला है, ओका हम बताई दी कि जौन प्रधान लोग प्रशासक भा हैं, उनके ऊपर कैसे कार्रवाई होत है, डीएम अयोध्या से देखें। तो ग्राम पंचायत गरौली ग्राम प्रधान के वित्तीय और प्रशासनिक अधिकार जिलाधिकारी शशांक त्रिपाठी द्वारा प्रतिबंधित कर दीन गया है और साथे उनका जौन प्रशासक बनावा गए रहे हैं, वहू को उनसे छीन लीन गया है और एडीओ पंचायत का पूरा कार्यभार प्रशासक का बनाए दीन गया है, अब कह न पइहैं। तो ई बड़ी खबर है, हर जनपद में सबका सुने लायक बा कि भैया अगर प्रशासक बना अहा और अगर मामला गड़बड़ाई गया तो इहे होई। तो अयोध्या ग्राम पंचायत गरौली में सरकारी धन के उपयोग में कथित वित्तीय अनियमितता का आरोप का गंभीर मान के जिला अधिकारी शशांक त्रिपाठी ग्राम प्रधान राज नारायण के वित्तीय और प्रशासनिक अधिकार तत्काल प्रभाव से प्रतिबंध कर दे। पंचायत कामकाज खातिर एडीओ पंचायत पूरा बाजार का प्रशासक नियुक्त कर देहे हैं और प्रशासन कहत है कि पंचायत में पारदर्शी और जवाबदेही सुनिश्चित करे खातिर ई कार्रवाई भय बा। एकरी बाद भैया भाईजान सुल्तानपुर जनपद के जौन बड़ी बड़ी खबर है, बल्दीराय में सड़क हादसा में जौन भवा, बल्दीराय थाना क्षेत्र के देहली बाजार पेट्रोल पंप के लगे सड़क किनारे अचेत मिले जगतपाल का अस्पताल ले जावा गा, जहां डॉक्टर गंभीर रहा मामला। जगतपाल अयोध्या के कुमारगंज के स्थित ससुराल से बाइक से घरे लौटत रहे हैं। पुलिस प्रथम दृष्टया अज्ञात वाहन से दुर्घटना होए के आशंका जताए के पूरा मामला जांच करत बा। एकरी बाद जनपद के सबसे चर्चित जिला पंचायत अध्यक्ष उषा सिंह के खिलाफ जमानती वारंट जारी भा है। साल 2019 के आचार संहिता उल्लंघन से जुड़ा मामला बा। अदालत जिला पंचायत अध्यक्ष उषा सिंह के खिलाफ जमानती वारंट जारी के 18 अगस्त का पेश होए का आदेश दे देहे है। मामला वहीं न्यायालय में विचाराधीन बा और अगली सुनवाई नियत तिथि पर होए। तो बड़ी बात बा भैया, 11 तारीख के सब कार्यकालो खत्म होत बाटे अध्यक्ष का, ओकरी बाद 18 तारीख के कोर्ट में अगस्त में, 18 अगस्त में पेशो होए के बा। एकरी बाद भैया सुल्तानपुर से सोमनाथ भारती केस में 22 जुलाई का बहस होए। तो दिल्ली के पूर्व शिक्षा मंत्री सोमनाथ भारती के डिस्चार्ज अर्जी पे शुक्रवार का बहस पूरी ना हो सकी बा। अब एमपी एमएलए कोर्ट 22 जुलाई का यह अर्जी का फिर से सुनवाई और बहस करे। मामला वर्ष 2021 का दर्ज मुकदमे से जुड़ा बा। एकरी बाद सुल्तानपुर के जौन लाल पूर्णेंद्र सिंह बन गए आईपीएस, तो मोतीगरपुर क्षेत्र के लामा बनकटा गांव के निवासी पूर्णेंद्र सिंह का भारत सरकार भारतीय पुलिस सेवा में पदोन्नत कई देहे है। पीपीएस से आईपीएस बनन पे सुल्तानपुर में खुशी के माहौल बा। अलग-अलग सामाजिक और शैक्षिक संगठन से उनका बधाई दीन जात बा। स्कूल वाहन पर परिवहन विभाग के सख्ती भय बा। मिशन सेफ फ्यूचर अभियान के तहत परिवहन विभाग 152 स्कूल वाहन के जांच किहिस है, 12 वाहन के चालान कई दिहिस और दुई वाहन का संचालन बंद कराई दीन गया है। विभाग स्कूल का 7 जुलाई तक फिटनेस परमिट, बीमा और प्रदूषण प्रमाण पत्र अपडेट करावे के निर्देश देहे बा। और एकरी बाद सतवीं बड़ी जौन खबर है, वर्ष 2020 के नाबालिग हत्या मामला में उम्र कैद होइ गया है। अखंड नगर थाना क्षेत्र के वर्ष 2020 के चर्चित नाबालिग मामला में विशेष पॉक्सो न्यायालय अभियुक्त सुशील उर्फ टकलू का दोषी ठहरावत बा, उम्र कैद के सजा सुनाई देहे बा। अदालत का फैसला न्यायिक प्रक्रिया के तहत सुनाई गए बा। तो ई जौन खबर देखत रहे अबहीं, ई सुल्तानपुर के जौन टॉप खबर रही, ओका हम आप सब बतावत रहे। अब भैया अयोध्या मंडल के टॉप खबर में चल पे, और अयोध्या मंडल अगर चलत ही तो राम मंदिर चढ़ावा का प्रकरण का हुआ है, का होए वाला बा, वहू का अपडेट हम आप सबका देबे। तो आज के विशेष अवधी समाचार बुलेटिन में अयोध्या मंडल के पांचों जनपद अयोध्या, अमेठी, अम्बेडकर नगर, प्रतापगढ़ और जौनपुर के प्रमुख खबर जौन शामिल है, उसमें प्रशासनिक कार्यवाही, शिक्षा, सुरक्षा, विकास और मौसम से जुड़ी बड़ी खबर अपडेट लेके हम फिर भाई। तो पहले सुने मुख्य सुर्खियन, फिर विस्तार से पूरा समाचार। तो पहले संक्षिप्त समाचार जौन है ओका सुने। जौनपुर में मासूम से जुड़ा गंभीर अपराध के मुख्य आरोपी घर गैंगस्टर एक्ट के तहत कार्यवाही तेज, संपत्ति कुर्क करे के प्रक्रिया शुरू होइ गया है। यूपी IT परीक्षा तीसरे दिन भी शांतिपूर्ण ढंग से संपन्न होइ गया। अयोध्या जनपद के राम मंदिर चंदा गबन प्रकरण में एसआईटी की पूछताछ दूसरे दिन जारी रही। छह संदिग्ध बैंक खातन के जांच तेज भय बा। सरयू घाट पे सुरक्षा व्यवस्था के स्थलीय निरीक्षण भा है। प्रतापगढ़ के आई जाए खबर, चर्चित हत्याकांड के गिरफ्तार आरोपियन का अदालत 14 दिन के न्यायिक हिरासत में भेज देहे बा। जमीनी विवाद निपटावे खातिर विशेष संयुक्त टीम गठित भय बा। और एक बाद अमेठी के भैया आई जाए, अमेठी जनपद के, तो डिजिटल हाजिरी के विरोध में शिक्षा मित्रन के प्रदर्शन जारी बा। जल जीवन मिशन के तहत क्षतिग्रस्त सड़क और पाइपलाइन के मरम्मत कार्य शुरू भवा। अम्बेडकर नगर जनपद के है, व्यावसायिक भवन के सुरक्षा जांच तेज होइ गई बा। मानक पूरे न करे वाले चार कॉम्प्लेक्सन के अंतिम नोटिस जारी भा, कॉम्प्लेक्सन के अंतिम नोटिस जारी भय बा। और मौसम के जानकारी बताई दी, अवध और पूर्वांचल में भारी बारिश, तेज हवा और वज्रपात का ऑरेंज अलर्ट जारी भवा। किसान में धान रोपाई तेज होइ गई बा। अब खबर विस्तार से देते ही भैया, तो सुने के तैयार हो जाए। जौनपुर से शुरुआत होत बा। जौनपुर में मासूम से जुड़ा गंभीर अपराध के मुख्य आरोपी पे प्रशासन और सख्त होइ गई बा। पुलिस गैंगस्टर एक्ट के तहत विधिक कार्यवाही आगे बढ़ाए देहे बा। आरोपी के कथित अवैध संपत्तियन का चिन्हित कइके कुर्की के प्रक्रिया शुरू कइ देहे है। यहरी यूपी टीईटी परीक्षा के तीसरे दिन जिले के 23 परीक्षा केंद्र में कड़ी सुरक्षा के बीच परीक्षा शांतिपूर्ण ढंग से संपन्न भया है। प्रशासन के मुताबिक कहूं से भी अनुचित साधन के इस्तेमाल के सूचना ना भय बा। कृपया अयोध्या वाले में आई जाए। राम मंदिर चंदा गबन प्रकरण में एसआईटी द्वारा पुलिस रिमांड पर लीन गया आरोपियन से दूसरे दिन भी पूछताछ जारी रही। जांच एजेंसियन से कई बैंक खातन के लेन देन के जांच तेज कर दीन गया है। यहरी सरजू नदी के नया घाट और गुप्तार घाट पर जिला प्रशासन और जल पुलिस सुरक्षा इंतजाम का निरीक्षण कइ देहे बा। लाइफ जैकेट और बैरिकेडिंग संबंधी निर्देशन का पालन करावे पे जोर दिया जात बा। एक बाद प्रतापगढ़ के आए जा भैया। प्रतापगढ़ के चर्चित हत्याकांड में गिरफ्तार आरोपियन का अदालत में पेश कीन गया है। 14 दिन के न्यायिक हिरासत में भेज दीन गया है। दूसरी ओर जमीनी विवाद के त्वरित समाधान खातिर जिलाधिकारी, राजस्व और पुलिस विभाग के संयुक्त विशेष टीम गठित कर दीन गया है, जे मौके पर पहुंच के विवाद के निस्तारण कराता है। एक बाद भैया अमेठी के आई जाए। अमेठी में डिजिटल अटेंडेंस व्यवस्था के विरोध में शिक्षा मित्र और संविदा शिक्षकन का प्रदर्शन जारी बा। कई विद्यालय में शिक्षक काली पट्टी बांध के आपन मांग रखे हैं। यहरी जल जीवन मिशन के तहत खुदाई से प्रभावित सड़कन और पाइपलाइन के मरम्मत काम तेजी से शुरू होइ गया है, ताकि आम जनता के राहत मिल सके। अब भैया जनपद अम्बेडकर नगर आई जाए। अम्बेडकर नगर में व्यावसायिक भवन के सुरक्षा जांच अभियान जारी बा। प्रशासनिक टीम टांडा और अकबरपुर क्षेत्र के कई कॉम्प्लेक्सन का निरीक्षण करत हैं, जहां सुरक्षा मानक अधूरा मिलत बा, हुआं नियमानुसार नोटिस जारी कइके निर्धारित समय में कमियन का दूर करे के निर्देश जारी करता है। एक बाद भैया मौसम और खेती जानकारी ले लें। भारतीय मौसम विभाग के अनुसार अवध और पूर्वांचल में मानसून पूरी तरह सक्रिय बा। अयोध्या, अमेठी, अम्बेडकर नगर, प्रतापगढ़ और जौनपुर समेत पूरा मंडल में अगले 24 घंटा के भीतर तेज हवा, गरज चमक और भारी बारिश के संभावना जताई गई बा। किसान से सुरक्षित रहि के धान रोपाई करे का और मौसम विभाग के सलाह माने के अपील कीन गया है। तो ई तो भैया आप देखत रहे हैं अयोध्या के जौन टॉप खबर रही है पूरे अयोध्या मंडल के। अब हम आपका लखनऊ के जौन टॉप खबरिया है, जौन देश के जौन टॉप खबरिया है, ओका बताऊँ तो राजधानी लखनऊ और देश दुनिया के 20 सबसे बड़ी खबर लेके आए ही। शुरुआत करते ही आज के विशेष अवधी समाचार बुलेटिन में राजधानी लखनऊ और पूरा देश से आए आज दिन भर के सबसे चर्चित महत्वपूर्ण खबर, ताजा खबरन के जो संकलन है, ओका लेके हम हाजिर भा ही। खबर में प्रशासन, शिक्षा, मौसम, विकास, न्यायालय, अर्थव्यवस्था और अंतर्राष्ट्रीय घटनाक्रम तक हर बड़ी खबर आप तक पहुंचावे के कोशिश भय बा पूरी। तो पहले जौन मुख्य सुर्खियन है, फिर एकरे बाद विस्तार करबे। तो पहले संक्षिप्त समाचार में लखनऊ के 10 बड़ी खबर है। विधानसभा सत्र के पहले राजधानी में सुरक्षा व्यवस्था बेहद कड़ी कइ दीन गया है। विधान भवन क्षेत्र में अतिरिक्त निगरानी शुरू होइ गया है। नंबर दूसरे पर लेसा के बकाया बिजली बिल अभियान में 1800 से अधिक बड़े बकायेदार उपभोक्ता के बिजली कनेक्शन काट दीन गया है। यूपीटीईटी परीक्षा तीसरे दिन राजधानी के 34 केंद्र में शांतिपूर्ण ढंग से संपन्न भय। केजीएमयू फर्जी पर्ची प्रकरण में कई मेडिकल स्टोर जांच के दायरे में आई गया है। चारबाग रेलवे स्टेशन पर खाद्य सुरक्षा विभाग और रेलवे के संयुक्त कार्रवाई, पांच वेंडरन पर जुर्माना लागा है। एकरी बाद एलडीए द्वारा चिनहट और सुल्तानपुर रोड पर अवैध निर्माण के खिलाफ कार्रवाई भया है। सतवीं खबर में मलिहाबाद में आम उत्पादक किसानन के खातिर विशेष प्रशिक्षण शिविर आयोजित भा है। और अठई मेट्रो फेज 3 विस्तार परियोजना के डिजाइन का प्रशासनिक अनुमोदन मिला है। नवई खबर, नगर निगम द्वारा जलभराव वाले इलाकन में अतिरिक्त पंपिंग मशीन लगावे की तैयारी चलती बा। और 10वीं खबर में देर रात से भारी बारिश और आकाशीय बिजली का रेड अलर्ट जारी भा है। और जौन देश का टॉप खबर यह है, वो सुन ले, फिर के बाद विस्तार करबे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विदेश दौरा पूरा कइके लौट आया हैं। कैबिनेट बैठक में कई अहम विषय पर चर्चा भय बा। नीट यूजी संशोधित मेरिट सूची के आधार पर 15 जुलाई से ऑनलाइन काउंसलिंग शुरू होए। जिनेवा में अमेरिका ईरान वार्ता सकारात्मक माहौल में संपन्न भया है। अंतर्राष्ट्रीय बाजार में कच्चे तेल के कीमत में गिरावट आए बा। भारतीय शेयर बाजार नया रिकॉर्ड बनाए के बढ़त के साथ बंद भा है। कतर गैस प्लांट दुर्घटना में राहत बचाव अभियान अबहीं तक जारी है। दिल्ली आबकारी नीति प्रकरण में सर्वोच्च न्यायालय का फैसला अगले सप्ताह संभव है। पुणे दानापुर अमृत भारत एक्सप्रेस के फेरा बढ़ावे के जौन चक्कर बा, उ बढ़ावे का प्रस्ताव रेलवे बोर्ड के पास भेजा गया है। और देश का 16 राज्यन में भारी बारिश और वज्रपात का रेड अलर्ट जारी भा है। वेनेजुएला भूकंप प्रभावित क्षेत्र में राहत अभियान अबहीं तक लगातार चलत बा। खबर विस्तार से, लखनऊ शुरुआत करते ही। राजधानी लखनऊ में आगामी विधानसभा सत्र का ध्यान में रख के प्रशासन सुरक्षा व्यवस्था और मजबूत कइ रहे है। विधान भवन के आसपास अतिरिक्त पुलिस बल, बैरिकेडिंग और निगरानी व्यवस्था लागू होई के बा। प्रमुख स्थान पर ड्रोन सर्विलांस सक्रिय कइ दीन गया है, ताकि कानून व्यवस्था पूरी तरह बनी रहे। बिजली बकायेदारन पर लेसा द्वारा चलावा जात बा बकाया वसूली अभियान के तहत गोमती नगर, इंदिरा नगर और विकास नगर समेत कई इलाकन में 50,000 रुपया से अधिक बकायेदार वालन के 18,000 से ज्यादा उपभोक्ता के बिजली कनेक्शन काटा गया है। भैया, 1800 से ज्यादा उपभोक्तन के नियम अनुसार काटा गया है। विभाग अभियान आगे भी जारी रखे के बात कहत बा। यूपीटीईटी परीक्षा शांतिपूर्ण संपन्न होई के बा। राजधानी के 34 परीक्षा केंद्र में यूपीटीईटी परीक्षा के तीसरे दिन दोनों पालियन के परीक्षा शांतिपूर्ण वातावरण में संपन्न होई गया। बायोमेट्रिक सत्यापन और कड़ी निगरानी के चलत कहूं से गड़बड़ी की सूचना नाहीं मिली बा। और एकरे बाद केजीएमयू से जुड़ा कथित पर्ची, जौन फर्जी पर्ची वाला मामला चलत बा, वो आगे बढ़ गया है। पुलिस पूछताछ के आधार पर कई निजी मेडिकल स्टोर पर जांच अभियान चलाए देहे बा। आवश्यक दस्तावेजन का पड़ताल चलत बा। चारबाग रेलवे स्टेशन पर जौन खाद्य सुरक्षा विभाग और रेलवे सुरक्षा बल चारबाग स्टेशन पर संयुक्त जांच अभियान चलाए बा। निर्धारित दर से अधिक मूल्य वसूले और नियमन का उल्लंघन करे वाले पर पांच वेंडर पर जुर्माना लगावा गवा। एलडीए के अवैध निर्माण पर कार्रवाई लगातार चलती बा। लखनऊ विकास प्राधिकरण चिनहट और सुल्तानपुर रोड क्षेत्र में बिना स्वीकृत बनत कुछ व्यावसायिक निर्माणन पर कार्रवाई करत अवैध हिस्सन का हटावे का अभियान चलाए बा। मलिहाबाद में केंद्रीय उपोष्ण बागवानी संस्थान के वैज्ञानिक मलिहाबाद में किसानन का बारिश के मौसम में आम का फसल सुरक्षित रखे, फफूंदी नियंत्रण और बेहतर देखभाल संबंधी जानकारी देहे हैं। एक बाद मेट्रो के बारे में जान लें। लखनऊ मेट्रो का फेज 3 विस्तार परियोजना का तकनीकी डिजाइन और पाइलिंग योजना का आवश्यक मंजूरी मिल गया है। परियोजना आगे बढ़ावे के प्रक्रिया जारी है। नगर निगम मानसून का ध्यान में रखत निचले इलाकन में अतिरिक्त पंपिंग मशीन लगावे और जल निकासी व्यवस्था मजबूत करे के निर्णय लेहे बा। एकरी बाद भैया, मौसम विभाग राजधानी समेत आसपास के इलाकन खातिर भारी बारिश, तेज हवा और आकाशीय बिजली के रेड अलर्ट जारी किहे बा। प्रशासन नागरिक से सावधानी बरते के अपील किहे है। एकरी बाद भैया, देश के जौन प्रमुख खबर रही है, ओका जान लें कि प्रधानमंत्री के नरेंद्र मोदी विदेश दौरा पूरा करके भारत लौट आए और नई दिल्ली में कैबिनेट बैठक भय, अध्यक्षता किहे। बैठक में विभिन्न राष्ट्रीय विषयन पर चर्चा भय। नीट काउंसलिंग में मेडिकल काउंसलिंग कमेटी संशोधित मेरिट सूची के आधार पर 15 जुलाई से ऑनलाइन काउंसलिंग प्रक्रिया शुरू करे के तैयारी पूरी कर लीन गया है। अमेरिकी ईरान वार्ता में जिनेवा में अमेरिकी और ईरान के बीच बातचीत का तीसरा दौरा सकारात्मक माहौल में पूरा भा है, जेके असर वैश्विक ऊर्जा बाजार पर देखे के जात बा। कच्चा तेल के कीमत घटे वाली बा। अंतर्राष्ट्रीय बाजार में कच्चे तेल के कीमतन में नरमी देखी जात बा, जेसे भविष्य में ईंधन बाजार पर सकारात्मक असर पड़े के संभावना जताई गई बा। अब शेयर बाजार पे आई जाए, भारतीय शेयर बाजार में मजबूत तेजी आए बा। शीर्षांक और निफ्टी दोनों बढ़त के साथ बंद भा हैं। निवेशकन में उत्साह देखे के मिला बा। एकरी बाद भैया, कतर में गैस प्लांट दुर्घटना के बाद राहत और बचाव कार्य जारी बा। स्थानीय प्रशासन और संबंधित एजेंसियन द्वारा प्रभावित लोगन के सहायता कीन जात बा। आबकारी नीति वाला मामला, दिल्ली आबकारी नीति से जुड़ा प्रकरण में सर्वोच्च न्यायालय का फैसला अगले सप्ताह आवे की संभावना जताई जात बा। एकरी बाद अमृत भारत एक्सप्रेस वाला पुणे दानापुर अमृत एक्सप्रेस का बढ़त यात्री संख्या देख के रेल प्रशासन एके फेरा बढ़ावे का ताई विचार करत बा। यह चीज के प्रस्ताव रेलवे बोर्ड का भेजा गवा। एकरी बाद भारतीय मौसम विभाग 16 राज्यन खातिर भारी बारिश, तेज हवा और वज्रपात का अलर्ट जारी कर देहे बा। संबंधित राज्यन के प्रशासन सतर्क रहे के निर्देश जारी भवा। एकरी बाद वेनेजुएला में राहत अभियान जारी बा। वेनेजुएला में भूकंप प्रभावित इलाकन में राहत और बचाव अभियान लगातार जारी बा। अंतर्राष्ट्रीय एजेंसियन प्रभावित लोगन के सहायता में जुट गए हैं। तो ई आप सब देखत रहे हैं जौन सुल्तानपुर को टॉप खबर रही है, अयोध्या मंडल के सब जनपदन के टॉप खबर रही है, एकरी बाद देश के टॉप खबर रही, लखनऊ के टॉप खबर रही, अवधी समाचार में आप सब देखत रहे हैं। अब चूंकि हमें 8:30 बजे अपने पूछता है सुल्तानपुर चर्चित शो में आवे का है, तैयारी करे का है पूरी। आज बहुत जबरदस्त तैयारी है। आज राम मंदिर ट्रस्ट के का चंपत राय और अनिल मिश्रा हटाए दीन जइहैं, का इनके ऊपर सरकार का कोनो बस चले या सरकार इनके ऊपर कुछ कह पाए, पूरा एक लेखा जोखा लेके आवत ही, नियम कायदा कानून के का ये हटिहैं कि बने रहिहैं। पूरा 8:30 बजे लेके आउब, आप सब हमें जरूर जुड़िहैं, आपन मत रखिहैं, आपन बात रखिहैं और हमें जौन जानकारी बा, कुछ सूचना बा, जौन नियमता आए बा जानकारी, ओका लेके आप सबको बताउब। एक डिबेट शो में कई मेहमान शामिल होइहैं, जुड़िहैं और सब आपन आपन चर्चा करिहैं, बात रखिहैं। हमें बहुत जबरदस्त खुलासा है आज कि राम मंदिर ट्रस्ट में का सचमुच इनका हटावा जाए सकत है, और अगर हटावा जाए तो कई जने की जरूरत पड़े, का का नियम कायदा कानून है, एका सब लइके 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर के माध्यम से हम कपिल देव शुक्ल फिर हाजिर होबे। अब यह टाइम पे हम अवधी तक पे लाइव ही, 10 सेकंड में केडी न्यूज डिजिटल पे लाइव होत होबे। तो भैया, आप सब ज्यादा से ज्यादा स्नेह प्यार दुलार हमरे अवधी समाचार का दें और पूछता है सुल्तानपुर को ज्यादा स्नेह दें। दोनों चीज शेयर करें। अवधी तक का अगर न शेयर किए हुए, न चैनल का फॉलो किए हुए, फेसबुक का न फॉलो किए हुए तो फॉलो करें, चैनल का सब्सक्राइब करें और ज्यादा से ज्यादा शेयर करें। हम कल फिर बेहतरीन समाचार अवधी लेके आप सबके सामने फिर हाजिर होब। तब तक के ताईं आज हम विदा लेते ही आप सबसे। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।